बतावा ले, हमरे नाव एकदम सट्टा लिखि देहे हैं ई बूढ़ा। हमरे नाव लिखा बा, हमहिन घासी लाई तब्बे घासी आवे, और केहू जने के हाथ गोड़ा नाई ना। खाली हमहिन दूध माठा खाई थी। अरे बहिनी, घास पाती हम लइके आउब, और भैंसी लगाई देइहैं बूढ़ा, तो एक एक बाल्टी दूध वही भितरिया में गायब होइ जात है। आँखियों ना देखे पौतिन मोटका। करे टाइम मोटका है, और दूध माठा खाए टाइम के दुइनो जनी। यस तौ ना चले हमरे घरे। कहाँ गई बूढ़ा? आज जौने नाई तौने होए। ओ देखा बहिनी, जेतने ना बोला वतने सब जनी कपारे पे चढ़ी हैं। बूढ़ा, ए बूढ़ा, कहाँ हयू? कहाँ घुसरी हयू बूढ़ा? निखरतू काहे नाय? का बा मोटका, का बा चिल्लाती है? कहो बूढ़ा, चार बाटरी लगाए हऊ तब नाय तुहका देखात? हाँ? का होइगा मोटका, का होइगा? मार एकदम आगी बबूला भई हयू। ई बतावा बूढ़ा, अखइया भ गोरू हमरे दम पे तू राखे हयू? चार पड़िया दुई भैंस पहिलवै से रही, अब गई अपने नैहरवा से दुई ठू लइके चली आई। अरे तो का होइगा मोटका, जेतने चौवा चांगर रहे घर मा वतने भले बाटे। कवन फायदा बा, कवन फायदा बा बूढ़ा? हाँ, नहीं, नहीं, तुहका तो फायदा हइये बाटे। बैठे बैठे नोट गिनत यहाँ, तुहे तो फायदा बा भाई। लेकिन जेका दिन पे कोयरवा पतिया करे के परत बा ना, उहे जानत बा कैसे हुअत बा। लाइट बांध तो होए देहे है वखइया भ गोरू। कुल का हमहिन चारा पानी रोजे करी। घास हम काटी काटी लाई, चारा पानी हम खवाई, आ दूध गारी गारी लइके आवा बूढ़ा, तब आधा दुधार के दे दिया, अब आधा तोहार दूनो पतोहे चट्ट कई जाए। हम तो काहे हम नाई भयन। अरे तो मोटका, तू काहे नाई खातू? तूका केउ पकड़ लिहे रहत है? काहे नाई खातू? मिले तब्बे तो खाई बूढ़ा, कहिया मिलत है हमका, कहिया मिलत है? अरे बचबे नाई करत, बचबे नाई करत, वनही दूनो जनी से का हमका देई है? अच्छा रुकी रह, बलावत है वनहु दूनो जनी का। ई कवन सहूर आटे? खाए खाए वही घरे में बैठ जाए, अब केउ जे मेहनत करे उ पौबे न करे। मझली, ए मझली। का वा अम्मा, के तू तय बलावत हिया? ई बताओ मझली, तनहन घरहिन में दुधवा मठवा कुल खाए लिया थ्या, काहे नाय मोटकी के दिया थ्या? जा अम्मा, हम खुदे ना दुधवा देखे के पाई थी। कहिया माठा मारा जात बा, कहिया दही जमाई जात बा, कहिया दूध ढिकावा जात बा, हमें खुदे ना पता लागत। उन्हीं दखिनहा जाने। अरे एक एक बाल्टी दूध खाली दखिनहा अकेले पी जात ही। अब का जानी अम्मा, हम ना जानी, तोही दखिनहा बलावा नहीं पूछा। छोटकी, ए छोटकी। का वा अम्मा, बलावती रही का? हाँ, बलावत तो हई। ई बताओ रे छोटकी, दू दू बाल्टी दूध हम गारी थी, एक बाल्टी तो दे दी दुधार का, बचत है एक बाल्टी, तो उ एक बाल्टी दूधवा का होई जात है? का होई जात है? अरे अम्मा, कुल घरे खात है और का होई जात है? अरे मोटकी कहत बिया हम नाय खाए के पाइत, ललकी कहत बिया हम नाय खाए के पाइत, तब के कुल घरे खाए लियत बाय? रोजे एक एक लोटा दूध मसकती हैं सब जनी, और कहती हैं हम पीबे नाय करे दी। कहो ललका जिज्जी, एक एक लोटा दूधवा केकरी ताई लइके जात हू रोजे भर के? ढिकते रहत है तबे अरोड़ी लावत हू एक लोटा। लावत हू कि नाय लावत हू, बतावा, बतावा। हे दखिनहा, हमहिन का अकेले के ना कहा जानियो, हमहिन नाय लइके आइत, बड़की जिज्जी तो लइके आवत हिन। हम तो लोटा में लइके आइत ही, तो एक भगोना भर के लइके जात ही। आही रे मोरी मैया, एक दिन उ लोटवा नाय मांजा रहा तो वही फुटहा के भगोना में लेहे रहन है, उहई कहत बा भतार काटी एक भगोना लइके जात हिन। जा ललकी, तोर सत्यानाश हुआ, टेराही भतार काटी, यैसे त हमका कहि देहे। हे बड़की जिज्जी, जबनिया संभार के बोली, एका बता दिए थे, हाँ, नहीं तो हम उल्टा सीधा बोले जानी थी। नहीं, तू झूठे हमका लगौबू कि एक भगोना दूध लइके गए रहन है। तब का कहती रहू मोटका कि हम दूधवा नहीं आँखी देखे के पाई थी। दूध माठा घरहिन में लोटा लोटा भर मसक मसक बैठ जात हो, तब के पानी पी लिया थू कि हम पौबे नहीं करी थी। अरे का वा हुअत बाटे रे? दूध माठा खाइन की ताई त हुअत है, त खाए लिहिन त का होइगा बूढ़ा? अरे बुढ़ऊ चले जाया हियाँ से ना, अब तुहू 10 गारी पउबा, एका जानी लिहा। त खाए लिहिन त खातिन नाय, का क्यों मीना के है बा? लेकिन खाए के का करे, निंदा करतिया है कि पउबे नाय करित। हे बूढ़ा, खाए के पावत होई चाहे ना पावत होई, लेकिन हम अकेले अब घास काटे जाब ना, पहिले बताए दिया था। जैसे हम दूध खात है, हमार गेदहरे खात है, वैसे एनहु सब जनी दूध माठा खाती हैं, आ इनके गेदहरे खात है। तो हम घास काटे चलत है, तो एनहु सब जनी चले घास कटवाए के लेके आवे। ना घास काटे जात जइहे, तो बिहान से एक्कौ दूध दियब ना एक्कौ जनी का। आधा दुधार का दे दियब, अब आधा हम अपना धई लियब, पियब दिन भर। हाँ? ए बड़की जीजी, जब अकेले बड़की जीजी घास न काटे जइहे, तो हमहू अकेले गोबर न बहावे जाब। एनहु दूनो जनी दूध माठा खाती हैं, तो चले एनहु दूनो जनी गोबर बहुआवे, कंडी पथुआवे। ना जतनी कंडी पाथे है ई बूढ़ा, सारी कंडी हम बेच लियब, और बेच के जतना रुपया मिले कुल धई लियब। जब वे घास काटे न जइहें, और तू गोबर पाथे न जाबो, त का यही घर में बैठ के दूनो जनी माछी मरबू? जब तू सब जनी बहरवा के टहलिए न करे जाबू, त हमहू तोहरे सबका हिस्सा खनवा न बनाउब। आपन हिस्सा बनाई लियब और खाई लियब। हाँ नानी, जितने छोटी है, उतने तू खोटी है। तू चला अपनी ताई बनाई खाई लिया, और बाकी घर भर काव करिहैं, कोर्रौ गिनिहैं, चलिहैं कोर्रौ गिनिहैं। का करे केउ कोर्रौ गिने, एनहू सब जनी आपन आपन बनाई खाई लिए। का रे दुलहिनिया, तनहन आपन आपन बनाए खाई लिया बा, त हम बुढ़िया बुढ़वा कहाँ जाब? अरे बाबा, तू काहे चिंता करे यहाँ? बूढ़ा तो बही हइये है, बनाए खवावे ताई तुहका। हमहू सबका रोजे रोज बनावत खवावत गही एक ताई बूढ़ा, अब हमहू केउ का न बनाउब खवाउब। का करे इतना माठा मारत यहाँ सब जनी? हम जानत हई कि तोहरे तीनों जनी के अलगाए के मन से बाय। तू सब जनी यह चाहत यहाँ कि अलगे होई जाई, लेकिन अबहीं जनतू ना अलगे रह के केतना मजा मिलत है। अकेले हमहिन का ना सुनावा बूढ़ा, सब जनी क कहा। सबका कहतिन है का, तुहे अकेले कहत है? तना घुमावे फिरावे कवन जरूरत बा? सोझे सोझे कही ना दिए तू सब जनी कि अलगे होइए है। बात सही कहत है बिटिया, इन्हन के नियत कहत बा कि इन्हन अलगवइये हईन। हाँ, हाँ, त काहे ना अलगे करवाई देते बुढ़ऊ? कह दे अम्मा, अलगे कह दे। रोज कटा जुझ मचाए रहा थी तीनों जनी, अलगे अलगे रहे, आपन कम से कम सुकून से त रही हैं। हाँ, यही तीनों जनी अपना लड़बई बजबई करत हिन, ऊपर से हमरे सबका परेशान किहे रहत हिन। अलगुआए ना दिया तू बूढ़ा, रहे अलगे अलगे, बनावे खाए, मजा लिए। उहै करइन का परे, जब वही पर उतारू वही सब जनी त जाए, अलगे रहे, हम कौनो चीज के जिम्मेदारो न हुअब। हाँ, हाँ, बूढ़ा ना हुए जिम्मेदार, मुला हम इनके दोनों जनी के साथे ना रहब। हाँ, हाँ, हमरो नाई शौक लाग बा तोहरे साथे रहै का। दिन भर बाझी बाझी टहल करी थी हम, अपना त बैठी रहा तू कहूँ इनके दुआरे, कहूँ उनके दुआरे। अरे मार तू अदर बरसत यहाँ अकेले, हम कुछ करबै नाई करीत। उ तब पता ही चले, पता ही चले, जब अलगाबू ना तब पता चले। का पता चले? हमें पता चले कि तोहरे दोनों जनी पता चले? तुहू दखिनहा जानती है कि अलगे होई जाब त हम कहीं खाए न पाउब। हाँ, हाँ, चार थरिया खाए के घुसकाई दिया तू, न धोवे का न माजे का। जब अलगाबू ना तब पता चले। बूढ़ा, अब आज हमार खोपड़ी एकदम सनकिन गई बाटे, एकदम दिमाग हमार खराब होई गवा। आज हमें अलगे करा। बांट दिया बूढ़ा, बांट दिया। इनका हिस्सा इनका दे दिया, हमारे दोनों जनी हिस्सा हमारे दोनों जनी दे दिया। अब हमारे सब एक मना रहा। का बांट दी भतार काटो फलाने का नानी? का बांट दी फलाने का नानी भतार काटो? का बनाए है, का बांट दी? वही जवन कुछ बनावा बा, हमरे दोनों परानी के बनावा हुए। एक एक कोठरी बांट दिया तीनों जनी का, वही में रहे, बनावे, खाए, तो मजा लिए। ठीक बा, पुन्ने घरे में तीन कमरा बाय, तीनों जनी एक एक कमरा लइ लिया, आपन बनावा, खा, रहा, जवन मर्जी तवन करा। अब बाकी अबहीं कुछ न बांटब। अबहीं हमार एक बेटवा बियाहे के बा, बिटिया बियाहे के बा, खेती बाड़ी चलब बांट के बैठी जाब, तो कैसे हम शादी बियाह करब अपने के दहरन के? वस तो तोहरे गोड़े में रोजा बयार पकड़े रहा त बूढ़ा, चली नाई पौतू, तो खेतिया कैसे करबू? अरे हम चाहे खेतिया करी, चाहे अधिया बटैया दे दी, तोहरे सब जनी से कवन मतलब बा? हाँ, हाँ, रहे दिया, खेतिया न देबू त का हमरे सब न जी खाए पाउब? धरे रहा आपन खेती, हमरे सबका घर बांट दिया, अपन में सब रहब। काहे नाय भाई, दोनों जनी के भतार बम्बई कमात है, रुपया बटुअर बटुअर धरे नहीं है, त काहे न कहबू खेतिया बरिया नाय चाही? मनसेधू त हमार बेरोजगार बा, हम कहाँ काव करे जाब? अरे मटकाऊ, यही ताईं त तुहू रोजे मरी जात हो कि हमार मर्दा खेतिया में कई के मर जात बा, खेतिया में कई के मर जात बा। अब पठाई दीहू तुहू दिल्ली, बम्बई, सऊदिया कमाए का। पठाए त देबे करब बूढ़ा, का कहबू तब्बे? ना कमाए जइहे त कहाँ से खाब जेब हमरे सब? चला फिर ठीक बा, ले लिया पुन्ने घरे मा के तीनों कोठरी, एक एक कोठरी साफ कर लिया, एक एक कोठरी में रहा, हमार पिंड छोड़ा नानियो। और जब जकरे रुपया होए अपन बनावे चाहत जाया तो हमसे बताया, हम बताई दियब जगह है, अपन बनाई लिया जाया। लेकिन जब ई कहा कि यही घर में तोहरे सबका ठेकान दी, तो यही घर में ठेकान न दिया। अब भाई हमार बिटिया ब्याहे के बा, बेटवा ब्याहे के बा, ब्याह ही लिया तब जवन होए तवन होए। हाँ तो बताए दिया बड़की जीजी, कौन वाली कोठरी लेबू, पूर्व वाली कि पच्छू वाली? नहीं तो हम जाई अपन साफ करी। अरे तू सब जनी छोट मोटी हुआ, तोहरे सब जनी पहले ले लिया, तब जवन बचे तवन हमहू ले लिया। ठीक बा, फिर हम जात हई उत्तर वाली कोठरी साफ कर लिया, हमहू जात हई पच्छू वाली कोठरी साफ कर लिया। एक ठो बचत बा, जात हई हम ओका साफ कर लिया, बाबन रहब। जा नानी जा, जा, एक्के महीना में ना अलगे रहक मजा पाए गई तो कहियो। अरे जाए दे माई, रहाई दे अलगे, एक्के में रहत रहत अकताए गए हैं सब जनी। रोज कटा जुझ, रोज कटा जुझ, ले झगड़ा, ले गारी, ले मारपीट। अब अलगे अलगे रही है तो की जान शांत रहे। शांत रहे चाहे उखड़ पड़े भतार काटिन। चल बहिनी, दुई कवर बनाओ, कुछ खावा पिया जाए। हाँ माई, चल थई बनावे। का बनाई रे माई? अरे अब तो माई लोग अलगाइन गई हैं, बनाऊ तू नाई नीक नीक चल के पूरी पकौड़ी छाना, खावा जाए, देखावा जाए, देख देख जरे। हाँ माई, सही कहे। अब इनके सब जनी अलगे होई गई, अब रोज नीक नीक बनाए बनाए खावा जाए, मुर्गा, मछरी, पकौड़ी, फुलौरी। हाँ। माई, हे माई। अरे माई, जल्दी आ, जल्दी, नाहीं अब मरी कटी जइहैं तीनों जनी। दादा, ए दादा। का भा रे बहिनी, का भा? अरे माई, चल के देख, तीनों जनी जवन कचरबा मचाए हैं। अहि रे मोरी मैया, भतार काटिन अलगे होइ गई, तबो कटा जुझ मचाए हैं। चल देखी त। का करबू जरि के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो। अरे का करबू जरि के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो, हो हमरे मनवा कई मिलल परानी हो। चलत हई बहार के, एन्हे एक बारी ढकेल दिया। नहीं त हमहिन मोहार दुआर साफ करी त साफ होए, इनके दुइ जनी के नाय साफ करे के मन कहत। लिया, अब दुआरवा कचरा रहे तब तो बहारबू। अरे मोरी माई हो, ई कवन भतार काटी हमरे दुआरवा लाइके उसियरवा बटुअर देहे बाय? ये नहीं मोटकऊ का गुण हुए, हम जान गयन। रुकी रहा मोटकऊ, हमरे दुआरे उसियार बटोरबू। लिया, चलत हई कुल झार झूर के लइ जाके इनके एकदम डुड़ुइहे पे धई दिया। बतावा ले, उसियार बटोर के हमरे दुआरे कइ देहे हैं। चला, तू 10 नंबरी है तो हम 100 नंबरी है। चला, हाँ, चला, अपन दुआर चिक्कन कइ लिहन, वही मोटकऊ के गंधाए, हमरे दुआरे उसियार बटोरी है। आज जेठानी से होई गई लड़ाई, जिया ठवरा हन लइके आवई। हो आज जेठानी से होई गई लड़ाई, जिया ठवरा हन लइके आवई। जेठानी हमारी बहुत चुगलखोटी, जेठानी हमारी बहुत चुगलखोटी। वही तो घरे घरे झगड़ा लगावई, वही तो घरे घरे झगड़ा लगावई, जिया ठवरा हन लइके आवई। चला जेठनियो भतार काटा, बटुअरा अब उसियार। मन उदास हो तो एक काम किया करो, मन उदास हो तो एक काम किया करो, बजरंग बली का हर पल गुणगान किया करो। मन उदास हो तो एक काम किया करो। लिया बहिनी, पूजा पाठ तो कइ के चली आए, चली अब चाह वाह बनाइ के पी। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, अबहीं हम झार बहार के गयन दुअरवा, आ ई कवन भतार काटी हमरे दुअरवा एतना उसियार लाइ के धइ गई बा। तबहिं गयन त दूनो मिरक दुअरवा झाड़ुए नाई लागी रही। आ देखत हई एकदम चकाचक भवा बा। एन्हने दूनो त नाई बहार के हमरे डुड़ुइहा प कइ देहे हैं। हाँ, देखत त वहा एकदम चिक्कन कइले हैं। अउर हमरे दुआरी प कचरा धइ देहे हैं। हुवइ ना हुवइ, ई ललकिन दखिनाहिन का गुण हुवइ। ए ललकी भतार काटी, निकर बहिरे। दखिनाही, ए घुघुट्टाही, निकर बहिरे। का वा माँ चिल्लाती है अन्ना से कहे? अच्छा, हमहिन अन्ना से चिल्लात है। ई बतावा, दूनो जनी मा से के हमरे दुआरे प उसियार बटोर के धरे बा? का करे हम जाब तोहरे दुआरे उसियार बटोरे? न हम बटोरे है, न हम जानी। अरे आओ माई आओ, आवा दादा, आवा, आवा, फिर हुवइ लाग, आवा। यहीं रुका रहा तोहरे सब जने, अबहीं कुछ बोला ना, खाली सुना। का रे दखिनाही, तैं बताओ, तैं त ना लाइके बटोर के धरे है? बतावा बड़की जीजी, हमार दुआर वहरी बाटे, त हम हियाँ बिचवा मा से कूद के तोहरे दुआरवा का करे उसियार बटोरे आउब? मने हमरे दुआरवा एतना कूड़ा गौंवा वाले लाइके धइ के चला गए। और हम का जानी, गौंवा वाले धरे हैं कि विदेशवा वाले लइके आए हैं? न हम धरे है, न हम जानी। का हमका घूरती है, का हम धरे है? हमहू ना जानित के धरे बा। भतार काटियो, बटुअर बटुअर हमरे दुआरे धइ देहे है, तब का कहती है हम ना जानित? अब्बे पकड़ के झटवा यही लागब मारे, तब्बे बतउबू। मारे के नाव ना लिहू मोटकऊ हथिया भैंसिया, नाहीं अब्बे हमहिन गमगमावे लागा। अरे या मोरी माई, यकिया का बीछी का नौना मारा, देखा भतार काटी के। अरे अबहीं दसौ दिन नाय भवा अलगे भए, मचाए दिहिन फिर कटा जूझ। हम तो कहेन अलगे कइ दी, अपन अपने अपने व्यस्त होइ जइहैं, झगड़ा टंटा बंद होइ जाए, लेकिन एन्हन तो फिर बाजै लागे। ए रहा भतार काटा, हमका मोटकऊ कहबू, भैंसियऊ कहबू, तहू खाए के मोटाई जा, तोरे देही दाना लागे, तहीं तो खाली हमका देखि देखि मरी जात है। हाँ, ऐसे मरी जाबी हमका देखि देखि। कब्बा तोरे देही दाना ना लागे, ऐसे टिर्री के टिर्री रहबी तै। सुखरोगवा तोरे ऐसे पकड़े रहे जिंदगी भर। दखिनाही के दुआर त कोने पर जात है, हमरे बगल तोहरे दुआर बा, तू ही हमरे दुआरे कचरा बटोरे होबू भतार काटा, हम जानत है। एक दिन और तोहार बिटिया बहार के हमरे दुआरे लाग करे रही, तब हम कुछ बोले ना, हम कहेन चला गेदहरा हुए, माफ कइ दिहन है, लेकिन तू सयान होई के ऐसा करती है तो थोड़ा माफ कइ दिया। कब देखे रे मोटकी भैंसिया, कब देखे, कब देखे हमका कचरा बहावत? बताइ दे, नाहीं अब्बे तहिका मारब। ओ देखा ये ना, कई भत्तर काटा का जुल्फा हौ का, टिर्रा हौ का। हमका मरिहैं? रहि जा नानी, तू लाइन लिया। अरे मोरी मैया हो, अरे गोड़ लगा हो, अरे मोरी बप्पा रे, भात ढावत बे मोटकी भतार काटी। चिल्ला, और चिल्ला, अब्बे और तोहका हुमकाब। झगड़ा लगाई दिहन, दोनों जनी कटाई मारे। और हम खड़ी होई के मजा ली। अरे हे बूढ़ा, छोटकी दुलहिनिया का देखा, उ तो बड़ी खुश से देखाती बिया। कहूँ यह त नाई कौनो चालबाजी खेले बाय। छोड़ दिया बड़की जीजी, काटा ही छोड़ दिया। अरे राम हो, मार डाले दे मोटकी। छोड़ब ना तुमका भतार काटो, बताओ पहिले बताओ, बताओ के कूड़ा बटोरे बा हमरे दुआरे? ए बड़की जीजी, हम ना बटोरे हई, दखिनहा नहीं बटोरे होइहैं। का रे घुघुट्टाही, तैं धरे है? बता दे सीधे सीधे, ना अब्बे तोरा धुलाई करब। अरे नाहीं बड़की जीजी, हमका न मारियो, हम ना बटोर के धरे हई तोहरे दुआरे। अच्छा बतावा जीजी, हमार दुआर यही किनारे बा, हम तोहरे वही किनारे कैसे धरे चली जाब? हाँ, एकरे माने यह ललकिन भतार काटी धरे बा। लिया नानी, एक ठू और लिया। अरे मोरी मैया रे, मार डाइस मोटकी, अरे बापा रे। बताओ भतार काटी, उसियार धरे रहे कि नाहीं धरे रहे? बता सही सही, नाहीं अबहीं और कूटब तहीं का। अरे ना मारा बड़की जीजी, अब ना मारा, हमहिन उसियरवा बटोर के धरे हई। आही रे मोरी मैया। जना कुटाई न भई हुआ त कबूलतू ना। अरे बड़की जीजी, माफ कइ दिया, छोड़ दिया जीजी। छोड़ ना दियब, कल्ले में चल के पूरा उसियार उठावा आपन, और हमरा पूरा दुआर बहारा, बहार के बहावा, तब्बे तुमका छोड़ब। हाँ बड़की जीजी, हम सब कइ दियब, तोहार दुआरवा बहार दियब, उसियरवा बहार दियब, कुल कइ दियब, लेकिन हमका छोड़ दिया जीजी, बहुत मारी, बहुत मारी, अरे राम हो। चला भतार काटो, छोड़ दियत हई, जा साफ करा पहिले। अरे माई रे माई, बहु कुटैया कई दिन बड़की जीजी। अरे बहिनी देखतिया, गलत दिमाग लगाए पे इहै नतीजा हुअत है। सबेरे सबेरे प्रसाद मिल गा हमें। हाँ? अरे माई, अपने सब सोचन अलगे होई जइहें, तीनों जनी खुशी खुशी रहिहें। ई तो और कटा जुज्जी हुए लागी रोज के रोज। अरे बहिनी, ई देवरानी जेठानी का मैटर हुए, ई जिंदगी भर नाई खतम हुए के बा। हाँ?